चामुंडाय नमः। ओम क्लीं क्लीं ब्रह्मदेवाय नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम क्लीं क्लीं ब्रह्मदेवाय नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। इतना तपस्या किहे, का जानी कहाँ रहि गा। सबेरे से भिनसार होइ गयो, अब देखाता ही ना यहाँ गेन केउ जने। एक बार और ट्राई करता ही, देखी प्रकट होते कि नाहीं प्रकट होते। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। हमार सांस फूले लाग, अबे तक देखात नाहीं है न। कहाँ, पता नाहीं कहाँ बाटेन यार वो। का बताई अब, बहुत परेशान होइ गए है यार, कुछ समझ में नाहीं आवत है। एक दइया और लास्ट चक्कर और तपस्या करत ही, देखी प्रगट होथिन कि नाहीं प्रगट होथिन। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम क्लीं क्लीं चामुंडाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। अबहू नाहीं प्रगट भएन। ये हमार सांस फुलै लाग यार। लागत ऐसे न तपस्या करन दम्मा क बीमारी पकड़ ले। एक तो धुआं लागत है, आँख खराब होइ जाए और सरवा आँख पूरा लाल लाल होइ गई बाटे, लागत है पेंसिलिन लेवाए का यार, अँखिए में डाले बदे। भाई नजर आवत हन का यार, रच रच उड़त चला आवत हन। देखी का एक दइया और ट्राई मारी के जौन जल्दी स्पीड बढ़ाई दें। ओम ब्रह्मदेवाय नमः। नारायण, नारायण, क्या विचित्र नजारा है। इस त प्रभु हमें भेज देहन पृथ्वी लोक, अपना दाढ़ी बनवावे लागेन, हमहू नाहीं बनवावे देहन। चली देखी कवन इंतजार करत बा। हम एक वरदान दे दे, मरऊ एक घट जाए। ब्रह्मा त पूरा दे देहे हन। हाँ? चला देखी, एक हमहू दे दे। हमें भेज के फंसाए देहन। चला देखत है। बड़ा खजुआत इस तो डढ़िए उसरवा। प्रभु बनाए ले हमर कम चार गोड़वा पर गयो हन का लागत बा। तेजी स्पीड बढ़ावे परे लगता है। और चाल बढ़ावे परे लागत है। वाह, वाह। चाल बढ़ाए के बाद और मजा आवत का? कैसन विचित्र नजारा है। अरे बाप रे, करियो बादल घेरे आवत ही तो और तेज चले परे का? क्या विचित्र नजारा है। अरे वाह, ठंडी ठंडी हवा। बहुत दिन बाद पृथ्वी लोक पे जात है। अरे बाप रे, कपड़ी छुटत है। चाल थोड़ा कम कइले क्या? अरे, चिड़िया का आवाज आवत, चहचहात हइन। अच्छा, गिद्ध उद्ध होई का? आहा, आहा। नारायण, नारायण। अरे, ई के हौ? हम तो ब्रह्मा के पुकारत रहे, नारद कहाँ से आइ गए हैं? ब्रह्मा खाली ना रहन। ए, का करत रहन ब्रह्मा? दाढ़ी बनवावे जात रहन। हमहू गो रहे दाढ़ी बनवावे। वो खाली ना रहन, कहे जा तोहिन वरदान दे आवा। ए, उनके पास इतना समय ना रहा कि आज वरदान दे गई? नाही भाई, समय ना रहा, बहुत लाइन लगा रहा, बहुत भीड़ रहा इस ते। अभी करीबन 10-15 जने बाटेन लाइन में। ई तो लेकिन हम ब्रह्मा के जानी से, विष्णु शंकर के जानी, ई नारद के हो? नारदउ एक भगवान है, नारायण, नारायण। नारद तो एक पड़िए होथिन, भैंस होथिन, बरधा होथिन, भैंसा होथिन। नहीं बच्चे, नहीं, वरदान से मतलब है तुमको। नारद भी एक भगवान है। नारायण, नारायण। नारद का कभी अपमान नहीं करने का। बोलो बच्चा, तुम्हारी क्या इच्छा है? अच्छा, तो मतलब आप वरदान देबा? पक्का वरदान देबा तू? हाँ राजू, जल्दी बोल बे। जल्दी बोली। और का? हमहू खाली नहीं बे। देखता खजुआ दाढ़ी वाढ़ी चरगोड़वा पड़ गवा है का, खजुआत बे कुल। जाए बे हमहू का अंत कि तोहन के लग बैठा रहा हम। इतना व्यस्त रहत, बनवा के आई होता। 4 घंटा नहीं ब्रह्मदेव, ओम ब्रह्मदेव नमः करता, का कराई? हमार पारी आइल है। ब्रह्मदेव हमार कांधे उनका बुलावत रहे, तू का बाहर आई पर? कांधे के मार उठाई देहन, कहाँ जा जल्दी से वरदान दे आवत, हम खाली ना आई, बताई दिए। प्रभु, मेरे जुलाब बहुत तेज होता है। आई? हाँ। मारा भी चमटवा कहीं ना, फट फट जुलाब तो बंद हो जाए। कहे रहे कि जवन वरदान मांगबो का पूरा करबई। वरदान? नारायण, नारायण। प्रभु, हमें कहाँ फंसाई दिया तू? इतना बढ़िया दाढ़ी बनवावत रहे, भेज दिया। अब ये कुल हमका वरदान से जिंदगी में पहली बार वरदानों मा दे या यही, ऊपर से ऐसे लंठ मनई के लगे भेज दिया मैं। का प्रभु? नारायण, नारायण। नहीं, वरदान तो आपके देख परे। नारायण, नारायण। प्रभु, दे दे वरदान। अच्छा, अच्छा, अच्छा। जैसी आपकी इच्छा प्रभु, आपकी माया कहीं धूप कहीं छाया। दे दे वरदान। हाँ, चाहे वरदान ना। तबे? हाँ, बोल। तेरही वरही ज्यादा खाते का? तेरही वरही खाई थे, तीन चार ठे लगातार करे। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, समझ लिया तू। लेकिन ओमे ई बतावा। हाँ। नारद जी। हाँ। तेरही में चावल तो ना खाई, कचौड़ी खाई थे। अरे बाप रे बाप, कितना कचौड़ी खाई लिया था? वही 35-40 थे। अरे बाप रे, कैपेसिटी बहुत ज्यादा है। ये तो हमरे प्रभु 35-40 ठे खात है ने, इतना तो आपन खात होई। जैसा प्रभु आप, वैसे आपके भक्त। नारायण, नारायण। आयुष्मान भव। निहुर जा। ए गुरुदेव। अब हम जाई? चला। 10 दिन संडास नाई कहे ही, अब आराम संडास करबे। नारद वरदान देहन, अब चलब करब संडास, करब, अब जरूर करब, आराम से कइ लेबे। बैठी, यहीं बैठ जाई का यार, यहीं बैठ जात ही, यहीं बैठत ही, चलत ही। अब यहीं बैठब, यहीं बैठ, पहले लोटा रख देई। अरे यार, एक चीज तो हम भुलाइ गए। तू तो सरवा कहे रहा एकदम ही बंद होइ जाए, ओका स्लो होइ कहे रहे, लेकिन तो एकदम ही बंद होइ दे दिया संडास। लागत जाए के परे, फिर हमें तपस्या करे के परे ओका। चली यार, ओका जाए बना, एकदम लागत है एकदम ही पेटवा फाट जाए हमार। ओम क्लीम क्लीम नारदाय नमः। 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 अबहीं तक यार नारदा आई नाहीं। हमें लागत है, फेरे में लागत है, भागे के परे लोटा ले का यार। फिर पेटवा हमार फुला आवत है, का बताई। एक दही और प्रगट करत ही, देखत ही। ओम क्लीम क्लीम नारदाय नमः। ओम क्लीम क्लीम नारदाय नमः। नारायण, नारायण, आंखें खोलो बच्चा। अरे नारद जी। हाँ। प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का समस्या बतावा? समस्या यही बा नारद जी। हाँ। कि बाथरूम एकदम ही मार बंद होइ गवा। एकदम ही बंद होइ गवा? एकदम ही बंद होइ गवा। एकदम ही बंद होइ के वरदान ही दे रहे बेटवा। एकदम ही बंद होइ के वरदान दे रहा है। हाँ। लेकिन हम तोहे कह रहे स्लो होइ के वरदान दे के। तू तो कहा हमें कि हमार 3-4 दिन, 15 दिन से संडास ना उतरत है, हम कहे आयुष्मान भव। बंद हो जाएगा। तो बंद हो गोदरेज के ताला लगावे कहे रहे तो है। ताला? हम बंद होए के वरदान देहे ही। तो बंद सीले होए के वरदान ना दे पावत रहा। जैसा वरदान मांगा वैसा वरदान मैं दिया हूँ। तो नारद जी, एकर कौनो उपाय ना है? इसका उपाय तो स्वयं ब्रह्मा ही बता सकते हैं। पर नारद जी, हमार दोनों ओरी बहुत लोड होत चला जाता है। अरे बाप रे बाप, अब तब नारायण नारायण। तो प्रभु, एकर कौनो उपाय बतावा जल्दी। अब तपस्या करा, प्रभु श्री ब्रह्मदेव के बुलावा, ब्रह्मदेव के बुलावा। तो इतना जल्दी कैसे वो अइहीं? तब? अरे वाईफाई के जमाना हो, फोन करा। रुक जाओ, अभी फोन लगावत है। जल्दी लगावा, नहीं तो यार हमार एकदम टेढ़ हो चला जाता है कमर। चिमटा पकड़ा। हाँ? गलत उपयोग मत किहा। 96 70 ऊंच खाल 72। हाँ? ट्रिन ट्रिन। हेलो, हाँ ब्रह्मा, अरे इनकरे बहुत पतली दस्त होत रहा। हाँ, हाँ, तोहरे भक्त के, हाँ, हाँ, हाँ। ते हमका वरदान दे दे, इनका हमका जाए एकदम बंद होइ जाए, तब इनकरे उतरत ना। हला, ला, सुन ले, ना विश्वास होत ला। नहीं, नहीं, बतिया, बतिया, बतिया। हाँ। बतिया। इनकरे दे दे, हाँ, उतरत ना आइबे। अच्छा, अच्छा, का करी अब? हाँ, आप ही वरदान दे सकत हैं, वापस ना होत है। अरे बपाइन रे, तब प्रभु कैसे होए? अरे बाप रे, अखंड तपस्या। अरे बाप, एक पैर से कई साल तलक प्रभु? अरे कैसे थाम पाए 12 साल तलक? अरे बाप रे बाप। हाँ, अच्छा, ठीक। हाँ, हाँ, ठीक, ठीक। यही सरला रहे प्रभु, यह ठीक है, यह ठीक है, हाँ, यह ठीक है। हाँ, हाँ प्रभु। का कहन? कहन 12 ठे पंडित बोलाइ ले। हाँ। अखंड पंडित। हाँ। 12 ठे अघोरी बोलाइ ले। हाँ। तपस्या करवावा। नहीं, कुछ कहेन है, 12 साल, 14 साल, एक पैरे कुछ कहत रहे। अरे, जा जो ब्रह्मदेव उनका की बताया ना, यह तो बोझ सहा ना जाता है। बताए, बताए, वही बताए देन बस। 5 मिनट, 5 मिनट, बस 12 ठे अघोरी बोलाइ ले। नारद देख ले, तू देहे है वरदान, और एका सही कहि जा। अरे बाप रे, ये कलयुग जमाना में कैसन वरदान तू मांग लेत है? तू अपन ई संसी पकड़ा। 10 संसी मार। एकर जल्दी। नारायण, नारायण। एकर उपाय ना करबा तू? एकर उपाय? हाँ। तो ना विश्वास होत हमरे ऊपर? विश्वास तो होता है। जाए पूछ के आई फिर लगे से। जा लगे से पूछ के आवा। थामे रहबा? देखा अब इतना दिन थामे के जान। एक काम करा तब से। दौड़त रहा वैसे। जा तब से तू डॉक्टर के लगे। हाँ। एक चिड़वाई फड़वाई निकरवाई ले। एक दाई 3-4 घंटा, 5 घंटा ना आए, कुछ खाया जिन, सेबे संतरा मौसम्मी पियत रहा, ओकरे बाद तो हम प्रभु के लियाए के आवत ही। कहो यार, ई नरदा सरवा पागल हो गल हो का? हमरे बवासीर बाटे, जवन चिराई फराई देई। बवासीर नाई। हैं? सुनत है का बे? अरे निकलवावे को का कहत है माल। हाँ। बोला तो, बोला तो। बढ़िया, हम तब बोलब ना। बोला। नमस्कार भैया, अरे हमरे चैनल के नाम सोनू कॉमेडी लाइव है। भैया लाइक करा, कमेंट करा और ज्यादा से ज्यादा शेयर किया भैया। नारायण, भैया हमरे नारायण हैं। ये भैया हमरे तपस्वी देखा, तपस्या करते हैं, देख ले भैया ये सामने। नमस्ते भैया। घंटी सब्सक्राइब कर लिया है, बगली जोन घंटी छपा रहा तो ओका दबाई दिया, दबाई दिया भाई। ताकि कौनो वीडियो बनाई नोटिफिकेशन तुरंत आपके मोबाइल में चला जाए। बस भैया, ऐसे सपोर्ट बनाए रहा, ऐसे मौज मस्ती मिलत रहे। धन्यवाद। अब मिलब अगले पार्ट 2 में। धन्यवाद। धन्यवाद।